अरे हमार आज छोटकी बहिनिया आए, आज हमार छोटकी बहिनिया आए, पोछ पाछ देई आए, तो हउ का कहे देखे ताके, देखी बढ़िया से त साफ कइ देई, शीशा बासा को साफ कइ देई। ई का करत हो मम्मी? साफ करत ही, आज तो मौसी आई ना। मौसी आई आज? हाँ। अच्छा। आज तो मौसी आई, कुल सफाई करत जानू, आई तो देखी तकही, जानत हो बहिन हईन। जाती हाँ? मम्मी, तुम्हें प्याजी की पकौड़ी बहुत पसंद बा ना, जाती बनावे। प्याजी पकौड़ी? त प्याजी पकौड़ी बनवे जात हूँ, हमार बहिनिया आवत न, बहुत लालची बा है। लालची बा है? जान लग पकौड़ी खाए प्याजू के ना, खाए के प्याजू पकौड़ी बहुत गन्हवाए, जान लग लज प्याज बहुत जल्दी चोरावा। छी, छी। हाँ, लज के प्याजू का बोला था, प्याज पकौड़ी बने न चाहे। ले जाओ, का बनाई दू? चावल बनाई दू, आलू टमाटर, मटर उतरा नहीं बा, मटर आलू टमाटर के सब्जी बनाई दू, रोटी पोई दू, चावल और पकौड़ी ले चोराए के प्याज धई पकौड़ी न बने चाहे। ठीक बा। जान खाए ना, इतना पादे, इतना पादे, जान गन्हवाए दे हमार बड़ी घर। पद्दन है का? तब तार मौसी बहुत पद्दन है। तब साफ सुथरा करत है। गन्हवाए रही है। हाँ, तब गन्हवाए तो देबे कर, यही के मारी ना, हम कहा थे कि ले जाके प्याज चोरावा और हम अपन सफाई उफाई कइ देई। आए तो हमार बहिनिया देखे ना, बहुत दिना पावत हैं। मजे की ना बहुत दिना पावत हैं, फोन करिन कहा कि बहिन आवत है, हम कहा आवा। आवे के हमार घर दुआर देखा। चला ठीक बा, जा। ठीक बा मम्मी, जा। हाँ, लजू के लजू बनाऊ जिन, ना पाद के बहुत गन्हवाई दे, जा। सज वज लेई बढ़िया से। आज चलबे अपने बहिन किहाँ, बड़की बहिन किहाँ। देखी उनकरे इहाँ का पोजीशन बा है। बाबू हमार उनके त गरीबे के घरे करे रहन बियाह। अब हमरे त बा है जवन बा घर वर बा है, बा त मड़इये, लेकिन हमरे अब बहबाई त करबे करबे कि हमरे जवन बा है, बा है घर वर, ओके त गरीबे के घरे करे रहे। चलत हई, चली देखी। ए, ई हमरे बहिनिया के घरवा हवई का? ई शायद जवन बा बढ़िया घर और बनवाए के लेहे हइन। और बाबू हमार गरीबे घरे करे रहेन बहिनिया के। कैसे जवन बा, कवन कमाई करे बा, कितना बढ़िया घर दुआर बनाइ ले, केसे पूछी कि जवन बा ई मोटकी कमेडी के घर कवन हवई? केसे है, ये लड़कवा से पूछी का? ए बबुआ, ए बबुआ, इहाँ आव। का हो चाची? ई घर केकर है बबुआ? ई मोटकी का हो, जो मोटकी कमेडी जानत हो होई का? हाँ, हाँ। उनकरे घर। ठीक बा बेटवा, जा बोलाई दे। मौसी पालागी। खुश रहे, जा बोलाई दे। अच्छा। हाँ, बोलाई दे। चला ठीक बा, घर और तो बनवाई दादी। दे है। का? बताई दे बढ़िया से नी। का? मौसी आई है। मौसी आई है? माँ बहिन? चला ठीक बा है। अच्छा, आई हैं? हाँ, बैठिन। चला, आई हैं का? हाँ। आई जाओ का? हाँ बहिन, आई गे। चल, अच्छा। पालागी बहिन। बड़ी रे मजे में रहे। कब आऊ है? अबहीं कब्बे का आई है, जौन बा देखत है घर दुआर जौन बा है। अच्छा। तब भैया लड़कवा रहा, तब पूछा हमका बउआ केकर घर हवे, तो बताए से, तब कहे, "हमार दादी है, हमका जा बोलाई दे है।" तुहूँ बदली बदली बहुत लागत हऊ। का बदली बदली लागत है? ट्रक से आई होई रे। और हाल चाल? और सब ठीक ही बा है? ठीक बा, और बढ़िया बा, हमारो बढ़िया बा। कैसन बहिन त धोतिया वोतिया पहिरे है, जैसे कतौ से भीख मांग के लेके आई है, का पहिरे है? नाही रे बन्नी, भीख नाही मांगे है। देखत हऊ, जैसे जना का भीख मांगे है? जौन बा, गढ़ा ओढ़ा में फेंका ओका रहा, उहे लियाई हो, पहिरे हऊ तू। अरे हमार सब सही बा, तोहार आपन पहले ना हमार देखत हऊ, कितना बढ़िया घर बा। हाँ। ई मुंबई का साड़ी। हवाई मुंबई साड़ी। हमार नेवर होइ गवा। और का ना? और पानी वानी दाना, चला पतोहिया बा अंदर देव होए, पिया पावा, जा गर्मी में आई हो, तोरे पसीना चुआ ता। चला ठीक बा है। चला ठीक बा है, और बढ़िया ना? हाँ, बढ़िया बा है। और सब मजे में? हाँ, सब बाल बच्चा मजे में? चला तब ठीक बा, और सब ठीक बा, तोहरे ओरी के ना बहिना हाल खबर? हाँ, और सब बढ़िया हो, सब ठीक है, ठाक ऐसे बीता था, चलत है, जानो। चला ठीक बा, पतोहिया बा कि नहीं? बा पतोहिया। पतोहिया बा है, और चला बढ़िया ठीक बा है। तो कैसे बहिन, तै बड़ा मोटान ओटान जात रहे, चकरियान जात है, जैसे खुठुली होइ गई है। अरे बन्नी, तहूँ बदली बदली लागत है बन्नी। हाँ, हम माँ पतोहिया बना के देत है खाना ना, हम खात है, जौन हमारा पतोहिया आई बा है। हाँ, पतोह आई बा, तबे कहत जानत हऊ, खुठुली होइ जात है। हम तो जानत हऊ, हम बैठी रहे चुमार के, बना के देथिन, खाई तो लरी रही, और का करी, हम कुछ नहीं करी। तबे देखत है, चकलान जात है, मुँह देखत है, जैसे हाथी का कान, ओन जैसे हाथी के कान होइ गवा बा है, डंखा फैलाए के ऐसे ऐसे करत है। तब डंखा फैलाए से तू डंखा फैलाए करत हो। चला, चला, घरे में पानी दाना ले, त बतिया, बतिया, चला, चला, बैठ के बतलाई होई। चला, आराम से बतलाई होई, जानू। चला, ठीक बा, चलत हई। चला। ये हमार बहिनिया बहुत लालची देखात है, मोटाया नियर आवत है तब से। चलो ठीक बा, तब और सब ठीक बा ना बहिना? हाँ, और सब ठीक बा है। देख, और सब बढ़िया ही बा है, बाल बच्चा ठीक है ठाक है, जवन बा है बीतत है। कब आओ मौसी? और दुल्हन आई गई। कब्बे का आई है? अरे गोड़ गिला मौसी के। खुश रह, खुश रह। और? ठीक बा मौसी। चलो ठीक बा है। अबहीं कब तक आओ? अबहीं कब तक है? अच्छा। और ठीक बा है? हाँ, और सब ठीक बा है। अब अपन बतावा। हमारा ठीक बा है। चलो ठीक रहे चाहे। कैसन तू बड़ा दुबरान उबरान जात हऊ? कहाँ मौसी, कहाँ दुबरान है, सही है। देखत है बड़ा दुबराई गई हऊ। ज्यादा मोटाई जब तो डुलावा ही ना करे। बुढ़िया के देखत है हाथी बनाए जात हऊ, कुठली बनाए जात हऊ। ओना रोज खियाए, बनाई बनाई खियाए तो मोटाई ही ना। हाँ, काजू, बादाम, किशमिश कुल देते ही होबू दूध में चुराई के। हाँ, दूध देत रोज चुराई चुराई। तबे वो हाथी भई जात है इन्हें। देखत नाहीं है? और तोहरे के चक्कर में होई ना कि पतोहियो के दे दे खाए पी ले। नहीं। नाहीं देतिन ने? तबे तू वैसन भई जात है। पतोहिया के हमरे कुछ हमार बहिनिया बिगाड़त नाहीं, का जानी का बतियावत है, पता नहीं का बतियावत, हमरे पतोहिया के बिगाड़ न दे हमार बहिनिया। तू अपन खाए पिए जावा करे, ओनहा भरक मत चक्कर में रहा करे। बूढ़ा के देई कि हम खाई। तब चला, तब तू ऐसे टिटिहरी यहाँ कामो खटा, बनवा खियावा, माजा धोवा, सारा काम करा, वो बैठ के खात हईन, उनके कुल चाहे है ये बैठे बैठे कुठली भई जात हईन। हम ना खाबे, तब से कहीं लियाओ, हमें लियाओ। बुढ़ाई दैया जवन बा, चलू तब हगाऊ, पेशाब कराऊ, बाथरूम में लियाई जाऊ, हाथ पकड़ के गिर बरबू दुही। का करब, तो जब करे करे तो करबे करबे। हाँ, तब चला जवन कहे तब भई रहे पत्थर। चला ठीक बा, तब का बनाए हो खाना वाना? आलू मटर गोभी की सब्जी बनाए है। ई का होत है? सब्जी होत है और का होत है? कबो आँखी नहीं देखी हो का? आँखी तो नहीं देखे है, सही आँखी नहीं देखे है। कैसा सब्जी होत है जवन आलू मटर गोभी की, हम तो जनबे नहीं करी। हम अपने घरे जवन बा मुर्गा, मछरी, पनीर, मटन सब कुछ खाई थे। इतना ही हमार बहिनिया लालची बा, उहाँ से चली सोच के एक मुर्गा, मछरी, मटन, बतावा हमरे ना रहे, चली इन्हें बने कितना खियाऊ। हम कहे कि चलत है, हमार बहिनिया जवन बा है, गरीबे के घरे रहे, लेकिन बहिन बड़ा वीआईपी घर और बनवाई लिहे है। नाही तो हम बनवाई लिहा है, तब का करी, घर दुआर भगवान बनवाई देन। देखा था जवन भाई बहिन 10-10 ठे मिस्त्री लगा हन, तख्ता उख्ता को देखत है, कुल गढ़त ओढ़त है। हाँ, लगा है मिस्त्री। लगाए है। हाँ, लगाए है, का करी, ततका पाँच बनवावा है। और अपना के ओलरे बिना बेड एक सेट बनवावत है। चला ठीक तब, अब पतोह पाए हैं, अब हमारा वहाँ माचा उचा पे लागत नाही, जानू। हाँ। हम एक बारी अपना के बेड बनवावत चला तब सही ई बिना मिस्त्री पाँच लगवाए दे है, अपन पाँच ततका बनवाए कमैया कमन बा है बहिन तोरे? कमैया बा है, ऐसे ही अब का तोहई बताई, चली अब तोहई हम कुल बताई, कमाई का बा का नाही, तब तक बड़ी खोज निगोज करत हौ। करे पतोहिया। का मौसी? कतौ डुप्लीकेट काम तो नहीं करते नी? नहीं, हम मम्मी ऐसे नहीं है। करत हो ये तू ना बताऊबू। पोल, और डुप्लीकेट करत है तब ही कमाई आवत है। हमारे सब नहीं आई तो कमाई। कहाँ बिटिया बेटा कमाते ना होंगे, आवारागर्दी करत हैं। आवारागर्दी हमारा लड़का ना करते, हमारा लड़का बहुत अच्छा है। ए, तहार जौन बा सास ना, वो नैहरे में बहुत डुप्लीकेट करत रहीन, ससुरो में करत होइहीं। नहीं, मम्मी ऐसे नहीं। पूछ लिहू। मटन खूब बढ़िया से नी बकायदे बनाई बनाई दे। हाँ, इनका बहुत लगावा, जाके बनावत है। जा, बढ़िया से बनाऊ, बनावा, हमरे बहुत कस के भूख लगा, कब के आई है, न दाना न पानी, पानी तक नहीं पूछीन। जब हमार बहिनिया नहीं पूछे से, और दूसरे का कही। देखे के तो घर दुआर, दुआरे चार चक्का बा, दुई चक्का बा है, बिलोरो खड़ा बा है, वीआईपी घर बनवा लिहे हो। बताओ, जब हित नात आइ गए तो पानी एक लोटा नहीं पूछू तो इतना तोहरे रहे कौन मतलब बा है? हमार पूरा नटई करे जवन बा सुखाई गवा बा है। पानी दाना नहीं पूछ, बता पतोहुआ नहीं पूछे से। आय रही नी, अरे बहिनिया रे, आय है नेका के कामे पतोहू के हेई बनाई दे, होऊ बनाई दे, हेई खाई ले। जना आँखन देखे हैं हमरे संगे ताले में, ताले में बिसर गए, जना हम जानित नाही। जाए उहाँ करेमुआ खोटे, पसाढ़ी झारे, सारे आवे गोहुए के समय, सरसई बथुआ, बथुआ खेते खेते हेरे, चना हेरे, खात रहे। आज वाहेन हेई बनाई दुल्हनिया, होऊ बनाई दे, मटन बनाई दे, मुर्गा बनाई दे। इनके चलते दुल्हनिया कहते बियरो पियाई दे। ये बहुत मुर्गा मछरी हेरत है ना, ये खवासी भई, एकदम लालची होइ गई हमार बच्चा। लालची घर होइ गई बा। कुछ कहत हऊ का? नाही, कुछ ना, पतोहिया कहा कि जा अपन बनाए ओने, तो का कहा, का कुछ तमाई कहा। चला ठीक बा है। त करे बहिन, जौन हो पड़ोसी रहिन एक जनी, ओ हइन कि कतौ नैहरे ससुरे चली गई हैं? वो नाही हैं। आ? बहिनी के शादी पड़ा रहा, अच्छा। चली गई अरे उनका बहिनी के यहाँ। और उनसे मिले के बहुत मन करत रहा, बहुत दिन हो गया मिले। नाही हैं मौका पे ना, वो नाही हैं। और का करी, का नाम रहा, बड़ा अच्छा नमवा रहा। अरे हम बिसर गए, हम बाहर निकरी था ये नाही, हम अपने घरे में अपन घर शीशा झारा पोछा, पतोहू के देखना भालना, नात नतरुआ देखना भालना, ई करी था। हम बाहरे हमहू नाही जाई, जाने बन्नी, हमहू नाही बाहरे। अब बड़कवा होइ गई है ना, तब ये करबे करबो। बन्नी, हम तो डोलाबो नाही करते, जाने, हम बन्नी डोलात नाही, मिस नाही जाई। चला ठीक बा, तब पतोहिया कहि दे बनवे नो, हमरे बड़का के भूख लगा बा, चली खाई होई और चला चली, देखा बना होए। चली रच के आराम आराम कइ ले। हाँ, चल, अच्छा, चल। चला, चला, चली। चला, तू आके चला बोला रे। चला। आराम कर, देखी बना होए तहार, वो आइटम वो खा पी ले। चल। पिया पीवा बिना छोड़ब ना। बड़ा मुर्गा मछली दे रखा है। चली देखी, आराम करे बिदा कहिन है, चली देखी घरे में। इसका आराम आराम करी। त ऐसन घर और देख के ना, इतना वीआईपी घर बने कि हमार करेजा फटा जाता है। का बताई, मन करत है ना, उठाई ले चली क्रान से अपने घरे का, ऐसन मनवा करत है। इतना बढ़िया घर दुआर बनवाई दिए हैं। बड़ा बढ़िया सामान उमान रखे बा है। देखत है, बाजा ओजा बा, फ्रिज बा है, कूलर बा है। यही ने मन कहत नहीं बजवा उठाई ले चली का, लेकिन हमरे बेगिया में अमाबे न करे। बड़का झोरा लइ आई होइत ने, तो भरे चली थी, भरे चली तो वहीं बजाई साउंड जवन बा, नाची तो वहीं नाची थी, बजाई के कर लई। अब जनता ही नाहीं रहे इतना सामान बा बहिन के यहाँ, नहीं कुछ जुगाड़ लेके आई थी। चल, ऐसे ठीक ही बा है। ते बहिना कहत रही कि हम बेड बनवाए है अपुआ बिदा बड़ा बढ़िया, बड़ा बढ़िया बेड ओड बनवाए हैं इनकी, देखत है कितना बाकायदे बनवाए हैं। एह पर तो पाँच छह मनई सोइ जइहीं, पाँच छह मनई सोइ जइहीं एह पर। तबे कहत रहेन कि चला ठीक बा है, तब इ त बड़ा सामान उमान धरा बा है। तह नमकीन धरा बा है। कवन नमकीन होय? सरकार नमकीन। एमन का बा है? बिस्कुट बा है। इहउ तो नमकीन ही हवै। हे बहिना, चूड़ी धरे बा है, संतरा, तबै बहिना खाई खाई मोटात है, हाथी भई जात है कि? हाँ, हम आए, हमके पानी नाहीं दीन, अबे कुल चोराउब, चोराई चोराई धई देबै, चलबै गाय घरे अपने खाबै चुम मार के। कावे, ये धरे हैं, आ देखत है, किसिम किसिम के चूड़ी धरे हैं। संतरवा तो तीन ठे बा है, ई आधा किलो बा कि 1 किलो बा है, पता नहीं कितना बा है। कुल लई लेब त पकड़ाई जाबै। एसे बढ़िया एक ठे धई दे, दू ठे लई ले। चल, अब बंद कई दे। चल, ठीक बा, बिस्कुट यहाँ बा है, धई दे बिस्कुट, अब हम खाबै। ई का हवै? ते है मोबाइल बा, मोबाइलिया चोराई लेई का? मन करा त चोराई लेई, चोराई लेई, जाई लगबै ने, तब लिहे जाबै। चोराई लेबै, बहिन त हमार जाने है ने। चल, अब मजा आए, चोराई लेत है, चलत है। बहिन, ए बहिन, मटन बना। हमरे पेट के भूख लगा बा, कब का जवन बा है, बनका जवन बा, मटन बनतई नहीं बा है। चला खाई ले, इनका कुल सामान तब चोराई ले है, खाई लेत है। बड़ा बढ़िया आवत है बिस्कुटवा, पता नहीं कौन बिस्कुट है। बन्नी, ए बन्नी। काई बन्नी घरमा में ऊँ करत है? सोई है बहिना, उहाई लगी बा। ये बिस्कुट, उनका तो मटन बनता ही नहीं बा, पेट भूख लगा बा है। बन्नी, ए बन्नी। काई हुई हुई करत, मुँहवा कुछ ना आए, अब का हमें नहीं समझ में आवत, का तो तोरी आई। का? का हवे बहिन? मटन बना? बनवा से ना भाई। कैसन बनवत हईन? हमरे भूख लगा बा है, हम ओलरी है जवन बा है। हम ओलरी है, हाली से बनाइ के लइके आवे। अब चलत हई ओलर के खाब, चोराइ के खाब, चोरी चोरी खाबै। सब बन्नी बन्नी गोहरावत है, मुँह मुँह बेडवा पे सोए के हमरे पलंगिया परत है। हम जाब अब देखबै करब, हम जाके देखब।